जिज्जी, कहाँ जात हो जिज्जी, बेगवा के टांगे? बड़ी झक्कास लागत हो जिज्जी, कहूँ जात आत हो का? गोड़ धरित हो जिज्जी, गोड़ धरित है, मिल गई रस्ता में, बहुत अच्छा है। ओ काव ललका, काव झक्कास लागित है, का हमरे झक्कास लागे होई, जब कुल दुख हेरे है कुल ओर से। दादा रे दादा, का होई गए जिज्जी, का होई गए? अरे नाई जनती हो तू, पूरा मोहल्ला टोला गौवा पूरा गोहर भा है। हम नाई जनतेन जिज्जी, का भे? काहे मोहल्ला टोलवा पूरा गोहर भा है? कुछ बतइबो नाई करती हो तू। आज मिल गए तो कांका तू कहे लागी, हम जानी नाई पाइत है। साफ साफ बताओ जिज्जी, हम जान नाई पाइत है कुछ जिज्जी। अरे जाओ ललका, ऐसन तुहू कहे लागेलू जैसे कुछ जनते नाई हो। अरे जाने के चाही कुल चीजिए, गाँव में काव काव होला कुल तुहे जाने के चाही। आखिर ये गौवा के पतोह जोन हो, पतोहिया और ससुइयन के खबर होए के चाही, कुल बात चाहे केहू जाने चाहे केहू ना जाने। अरे जिज्जी, अब हमसे रहाइस नाई हुआ जिज्जी, जल्दी बताए दो जिज्जी। हम सुने कत्ती बहुत बेताब ही जिज्जी, बताए दो, हमार करेजवा फाट जाई अब सुने कत्ती। जल्दी बताओ जिज्जी। अरे जौन सुंदरिया क अम्मा ही, उ भाग गई। हाँ, भाग गई। अरे कौन सुंदरिया क अम्मा? कौने क बात करत हो तू? हम जानी नाई पाइत है जिज्जी, भली भय, भली भय जल्दी से अच्छे से समझाए दो कि हम जान वान पाइत नाई है के का कहत हो तू। और जाओ बौरही ललका, तू इतनी बौरही ही, हम तुम्हें जानत नाई रहन। मनई तुरंते जान जात है जैसे कहे, इशारन समझत है मनई। तू गाँव पतोह लगते नाई हो अब तो हमें। अरे जनती हो नाई, जौन हमरे घरे पिछड़वा रहत थी, उहे सुंदरिया, उहे सुंदरिया क अम्मा वहाँ भाग गई। अरे ऊ जौन नटुल्ली एक रही बिटियावा, आ दुइ ठो बेटा हुए रहे, नाटा नाटा कुल खानदान रहा। अरे हाँ, अभी सदिया भय नाई रहा, 4-5 साल भय रहा, तू नाई जनती हो। अरे जौने में पैसवा लुटाई ना झिनको के पापा, वही के कहित है। तो जिज्जी भाग के गई कहाँ? भाग गई का? तो गई कहाँ? अरे जाई कहाँ? और कहाँ जाई? गई अपने नैहरे भाग के। 4-5 दिन से करकच करे रही, नाधे रही, सुनात रहा हमें पूरा, ओकरे घर के पूरा कुल खबर हमें मिलत रहा। खड़ी हो जाई छपरा किनारे और कुल सुनाए हमरे कि ओकरे घर में काव काव कुल हुअत है। का हुअत रहा जिज्जी, हमू तनी बताओ। अरे दाल भात सब्जी बनाई दिए, रोटी बनाइबे ना करे, तो दाल भत्ता खाए के सूती, अहिर मनई, किसान मनई, वन्ने जाए के रहा था खेत बारू, तो केहू भात लेके जाई? अरे चार ठू पाँच ठू गुदगर रोटी बनाए देतू, मर्दे तनी खाए लेते, टिफिनियो बांध के ले जाते, खेते में अपन खाए लेते 8-10 रोटी, तो तब जांगर लागत है, ऐसा नाई लागत है जांगर। अरे वो अपने नैहरवे घमंड करत रही, नैहरवे भाग के गई। और किए कामे आई, नैहरवे वाली आई हैं, लेकिन ज्यादा दिन ना आई हैं, जैसे 2-4 साल नहीं है तैसे भगाई जइहैं नैहरों से। ए बहिनी, ऐसा नाई करे के चाही, छोट छोट लड़के छोड़ के नाई भागे बिरड़े के चाही, ई मेर के होए के चाही दादा। ऐसन मेहरारून हमें बहुत गुस्सा लागत है, मना कराला झटवा लथियर लथियर के मारी। इही मारे के बतिया तो भागी ही। अरे सिर्फ कह दीस कि अब्बे बहुत मारब ओकर मर्दा। और बुढ़ियो कह दीस कि ऐसे तुहें करे के चाही। और बुढ़ो कह दीस कि अरे चार ठू रोटी तू बनाए नाई दे पावत हियो, दाल भत्ता उसिन दिए लियो। उही नाते भाग गई। बहिनी बस यतना भर कहिस मर्दा कि अब्बे बहुत मारब, तैसे उ दांते काट लिहिस हथवा में, अंगूठवे कुल काट लिहिस, चबाए लिहिस, जैसे अब मर्दा कहिस, ए, एतना तेज चिल्लान कि हम छपरवा किनरवा खड़ी रहन और सुनन हम हैदास गएन कि का होई गे दादा एकरे घरा में, और तो दांते हबक लिहे रही अपने मर्दा के। ऐसे मेहरारू होथिन दादा कि तनी भर कह दिया कहू मर्द कि अब्बे बहुत मारब, ऐसे ना करो, तो का दतवे तू हबक लेबू? आज हाथे में काटू, बिहान कहूँ और काट लेबो। सही बात है जिज्जी, उन्हें तो ऐसा नाय करे के चाही दादा, हमरे तो बहुत हँसी लागत है। जाओ जिज्जी, दादा रे दादा, राम जाने मेहरारू ऐसा नाय हुए के चाही, लेकिन अब उहे कुछ जमाने में आइ गए। हमरे केतना सबर संतोख कई के रहत रहन, एतना ऊँच ऊँच रोटी पाथत रहन और खात रहन और दबाए काम करत रहन, किसानी वाला जात रहन, बुआवे बैठावे जात रहन, लेकिन आज के मेहरारू कुछ नाय कह पइहैं। वैसे जिज्जी तू कहाँ जात हो? उनका बतिया खतम करो दादा, सुन लियन तो हमरे ही डर लाग गए। जाइत है हो ललका, जाइत है, हमार माई बीमार ही, जाइत है वन्ने देखै, कितना दिन से कहित है झिनकुआ के पापा से कि ले चलो हमरे माई के देखाए लाओ, देखाए लाओ, देखौते नाई है। और गए रहन, इतना दिन रहन, तब नाई अम्मा हमार कुछ दिक्कत रहा, लेकिन अउते दिक्कत होई गए। और कहे रहन इनसे कि अभी तनी रुक के आई, तो करकचवे कइ डारे रहे कि हमार माई खाना बनावत ही, हमार बहिनिया खाना बनावत ही, तू जाए के वहीं बैठी हो, चली आओ चुपाई मार के। तब कहन तू चाहे लई जाओ चाहे ना लई जाओ, हम जाइत है। अपन पर्स वर्स टांग लिहन और निकर लिहन गाँव से। और वैसे भी अब जाई तनी घूमी आइब, वैसे इनका देखू आइब अपने अम्मा का, तनी सेवा सत्कार कई देब, बलावत ही। हाँ हाँ जिज्जी, नाई नाई, जाओ जाओ जल्दी जिज्जी, बहुत जल्दी जाओ, जरूरी है तुम्हें जाए के, तोहर माई बीमार ही, तुम्हें जाए के चाही। वैसे जाइत है, वैसे तीज के मेला भी लाग होई, तो हम तनी घूम उम लेब अपने अम्मा के साथे। चली जाब लइके, उतना ज्यादा नाई तबियत खराब है, भगवान ना करे खराब होए। अब वैसे तनी मर्दवन से झूठ भी बोले के पड़त है कि चलो अम्मा के तबियत खराब है, वैसे चली घूम ही आई, और वैसे चली देख ही आई। नाई नाई जिज्जी, बड़ा नीक करियो तू झूठ बोल के। ऐसे तो कुल मेहररुए हुआ तीन झूठ बोल बोल अपने नैहरे भागेलिन। ई कुल मेर नाई करे के चाहे जिज्जी, भली भय जाओ। सबके सोचे रहन, तुहे ना जानत हन कि तू ई इतना बड़ा कांड करे वाली हो। जाओ जिज्जी। तब्बे तो मर्दवन के विश्वासवा उठा रहाला मेहररुअन पे। केतनो टर्र टर्र कहा करथिन, विश्वास होते नाई है। झूठे झूठ बोले रहालिन नाही नाते। जिज्जी, जात ही वैसे हमें कत्ती काव लेबो मेलवा में की? हमू कत्ती कुछ ले आओ जिज्जी। काव चाही ललका तुहे? तोहरे कौन चीज का कमी आई गए? मर्द बम्बई बढ़िया अच्छा पैसा कमात बा, तू यार टर्र मार के कुल चीज खरीदत खात ओढ़त पहिरत हिउ, कौन चीज का तोहरे कमी आई गए? अरे कमी है तो हमरे है। ये देखो, लढ़िया लाए खड़ा कइ दीन, चार पैसा तो कमा के लाइन नाई। और ये देखो, चारा पानी दिए हन गाय के, और ये दूध दूध बाटी ला सुबेरे उठ के, उस पैसा जौन कमाए पाई थे, तौन कमाई थे, वही जी खाई जियाई थे लड़कन बारिन के। मर्द तो हमार एकदम निठल्ला बा। दादा रे दादा, समझाए नाई पउतिउ कि तनी दूसर काम वाम कौनो हियर लिए। हमरा ही मर्दा अच्छा है, परदेसवा से भेजत तो है कुछ पैसा।